जितना तोका कहवा करी उतने ते बोला कर, फालतू बकवास मत करा कर। हाँ, ऐसे जितना बोली उतना ही बोला कर, फालतू ना बोला कर, समझे कि नहीं? जब देखा तब मुँह खोल रहा था, हर मनई के सामने ऐसे मुँह मत खोला कर। अरे ए बचवा, ए, तहीं इधर सुना। केहू बुलावे त जाए मत, केहू कुछ खियावे त खाए जिन। अरे ए भैया, ए बाबू, ए बचवा। आवा, देखत नाहीं, यहाँ बतियात ही भाई एक जने से यहाँ। अरे हमें प्रयागराज जाए के रहन। अरे जाता ना, हम तोहका रोके ही का? ऐसे बतौते रहबा हर जने के ना, तो शाम होइ जाए, जाए न पहुँचबा। हाँ, जल्दी जा यहाँ से। केहू भी अनजान में नहीं मिले, कुछ दे खाए जिन, समझे कि नहीं? हाँ, अब बोले तो बिल्कुल नहीं मत। अरे हदरे, ई तो बोकरिया से बात करत बा, कहूँ बोकरी बोला था। अरे भैया, ए बचवा, अरे यार, बोकरी से का बतियाता है? ई कौनो मनई है का? बोकरी से बतियाए का पउबा? अरे तहीं हमसे बतिया ले यार, हमका जाए के बा प्रयागराज। का कहा बोकरी? अरे मनई से 100 गुना अच्छा बा, हाँ, और नहीं तो का? तू का समझता है? बोकरी समझता है का? का तू भैंस समझता है का? ई बोकरी कौनो आयरा गैरा नहीं बाटे, समझे कि नहीं? ई भूत, भविष्य, हाँ, वर्तमान सब बतावत है। अगर विश्वास ना होए तो पूछ के देख ले। हैं? अरे यार, बाबा ओबा तो आज तक सही कुछ बताई नहीं पाएन। हाँ, भविष्यवाणी, अरे तू कहता है भविष्य बतावत है, भूत बतावत है, वर्तमान बतावत है, तोहार बोकरी। ऐसा है, बार बार बोकरी बोल के एका अपमानित मत करा, बेइज्जती मत करा, समझे कि नहीं? तब का बोली भैया? एकर नाम है रूपमती। लोगन के मती बताई देता, मती का चलत बा मती में। अच्छा, अरे यार, ऐसा कौन खास बात है एमे? अब कह दिया ना, बार बार एका बोकरी कह के अपमानित मत करा। हाँ, ई हिमालय से ले आए, हिमालय से। ऐसा है तो फिर कुछ बोल के दिखाई दो। अच्छा तो ठीक है, अबहीं हम एका बोलवाई देत ही। ध्यान से सुना, रूपमती बताओ, हम दोनों में से बकरी के है? सुन लिहा ना? हाँ यार, सुन तो लिहा, पर विश्वास नहीं पड़त बा। पहली बार है ना, यहाँ विश्वास न पड़ी। घरे का रखे है? का रखे है मतलब? गोरू चौवा में का रखे है? हम भैंस के व्यापारी है, यही बरे जात रहे प्रयागराज और का। बहुत बड़ा चूनी चोकर के गोदाम बा, वहीं से लदावे जात रहे। हाँ, तो भैंस पाले वाले बकरी के का जाना? कौनो मामूली बकरी नहीं है। हाँ, पहले बता दिए, भविष्य बतावा था, वर्तमान और भूतकाल सब। अच्छा है, हमका अबो विश्वास नहीं होत बाटे। वैसे बोले तो सही, लेकिन एक बार कुछ और बोला के दिखावा। ठीक बा। ए बोकरी, हम तीनों जने में से ई घास के खाई? हाँ भैया, बोलेस तौ। बोलेस ना, दोबारा बोलवा ले है ना, अबो विश्वास नहीं पड़त बा का? हाँ? अरे जेकरे पास रही ना, माला माल हो जाए, माला माल। हाँ। मान गए भैया, बहुत चमत्कारी बोकरिया है। देखो चाचा, उम्र के लिहाज करते ही 20 बार कह दिया, एकर नाम है रूपमती। हाँ, एका बार बार बोकरी कह के लज्जित मत करा, समझा कि नहीं? यही वजह से हमार घर चला था, जेकर भविष्य बताई थी, 100-100 रुपया लेई थी। अरे यार, तू 100-100 रुपया का कमाता है? इकट्ठे कमा, एक काम करा, बेच दे एक हमरे हाथे। नहीं, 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 हमार घर चला था, हम एका बेच नहीं सकित, रोजी रोटी के सवाल है। अरे यार, इकट्ठा पैसा पउबा, जा ऐश करा और का। हाँ। देखा चाचा, अब इतना चरौरी बिनती करता है तो दे देता ही और का। वैसे एकर एक ठो बच्चा बा, वो तनी बड़वार हो जाए तो वो भविष्य बतावे लागे, और नहीं तो का। वैसे चाचा, ई बोकरी बेचे वाला नहीं रहे, तोहार मुँह देख के बेचे वाला है, लेकिन तू खरीद ना पउबा, दाम बहुत ज्यादा बा। अरे यार बचवा, तू दाम बोला बस। हाँ, खरीदे बरे हम तैयार है, दाम बोला, कितना लेबा? दाम एकर सुनबा त पागल हो जाबा, पूरा 1 लाख रुपया। हैं? का भैया, का बचवा? हीरा डायमंड है का? सोना है? हाँ, 1 लाख रुपया बहुत ज्यादा नहीं होइगा? बोकरीन तो आ। फिर हमरे बोकरी के लज्जित करे, बोकरी बोल के, रूपमती। हाँ, हाँ, रूपमती के बहुत ज्यादा दाम है भैया, कुछ कम करो। यार, कहत ही 1 लाख के अगर भैंस ले आई थी, हाँ, इतना सानी चोकर वही सब खियाई थी, हाँ, 500 रुपया में नाही बिचाते दूध ओकर, हाँ, आजकल पानी मिलावे पड़त है। तो ऐसे अच्छा बोकरिया ही है, एक जने का भविष्य बताओ 100 रुपया, अगर दसौ जने आए तो 1000 रुपया, हाँ, बस का खोल देबे, बांध देबे, चर ले, बस सानी भूसा के जरूरते नहीं बाटे। भैंसे के तो इतना खियावा, नहवावा, धोवावा, पंखा लगावा, कूलर लगावा, ऐसा है, वैसा है, तब जाके दूध देत है। हम नाहू नुकुर करत है। ऐसा है बचवा, अरे कुछ कम कइ दे। आए, अब इतना चरौरी करता है तो एक काम करा, 10,000 कम कइ दे। 10,000 नहीं, 40,000 दे दो बस, और का, बोकरिए देवा। फिर बोकरी बोला, ऐसा है 40 में न पटी, हमार न तोहार, 50,000 बा, 50,000 बा, बोला, 50,000 देखो तो तय करी, नहीं चली हम। का बताई, जात रहे चूनी चोकर ले, लाइन ले का? ले भैया, ले 50। ले, अब बोकरी तोहार होइ गई, रूपमती। ठीक बा, ठीक बा भैया, ले चल रही, लेकिन एक बात बोली, गुस्साया जिन। का है, बोला? अरे भैया, 50,000 लिहे हो, एक काम करा, एक बार और बोलवाई देता। ठीक बा, एक बार और बोलवाई देते ही। अरे रूपमती, ये बताओ, हम दोनों जने में से बोकरी के है? अरे वाह भैया, वाह, वाह, बहुत अच्छा। लेकिन एक बात है भैया, सुन ले ध्यान से, केतनो कोशिश करबो, अब हम बोकरी खरीद ले है रूपमती के, अब दोबारा हम वापस ना करबै। नहीं, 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 जबान दे दिया एक बार, अब तू पैसा दे दिया, हम दोबारा ना करबै, हाँ। अरे भैया, चल, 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 आवत बा मेला, मेला में लई जाबे, लोगन के भविष्य बताई, लाखों रुपया छाप लेब। हाँ, आ तबेली तबेला कह दे बंद। हाँ यार, भैंसी में मटक के मरे के होत है और कुछ नहीं। अरे चाचा, हमेशा तो भैंस पालत रहे, दूध दुहत रहे, बेचत रहे, हाँ? ये बोकरी कहाँ लेके जाता है, हाँ? बोकरी ना कहा, एकर नाम है रूपमती, पैसा छापे वाला मशीन है, मशीन। पैसा छापे के मशीन? ई कब लॉन्च भई? लेकिन कौने कहती के नोटिया निकला थी, बतावा। यार, पागल होइ गा हा का? अरे हम नहीं, तू होइ गा, लगे तो कौनो चूतिया बनाए थे। अरे पागल तू हा। अरे ई चमत्कारी बोकरी हा, एकर नाम है रूपमती। भविष्य बतावत भविष्य, हाँ, लोगन के। हाँ, एकदम मनई जैसा बोलत है। अरे जात रहे प्रयागराज चूनी चोकर के गोदाम में, हम कहे इकट्ठे लदाई दे हुआ। हाँ, रास्ता में एक मिला, मिल गया, एकदम भगवान के दूत या समझा। हाँ, भगवान के भेजा हुआ जो दूत रहन, अब हमरे बरन जना भेजे रहन। हाँ, मिल गया बेचारा, सस्ते में दई दिहे। हाँ, 50,000 के दिहे से। हाँ, 1 लाख कहत रहन, चरौरी बिनती करे, बेचारा दई दिहे, चला गवा। लागत है तोहका कौनो चूतिया बना के झट लाई है। अरे यार, चूतिया हम नहीं, तू समझक नहीं। अब एका ले जाब मेला में, भविष्य बताउब, आ नोट छापब, हाँ, धड़ा धड़। अरे रुका, रुका, वहीं तोहार नाम बताई देते, समझक नहीं। हाँ, चल बोकरी, अरे रूपमती, बताओ इनके बाबू का नाम का बा, इनका नाम का बा? हाँ, बताए। बताए, बताए। मैं। हाँ, ये बतावत बा। नहीं, नहीं यार, कुछ गड़बड़ी होइ गया। अरे हुआँ पूरा बतावत रही है, ऐसे थोड़ी होइ, कुछ गड़बड़ी भई बा। हाँ। अरे कहूँ बोकरी भविष्य बतावत है, हाँ? सुने हाँ? तोहका लगल बा चूतिया बनाई है, कितने खरीदो? अरे यार बतावा तो, 1 लाख कहत रहन, चरौरी बिनती करे है, तो मान गवा, बहुत दयालु है रहन है, 50,000 में देस। अरे यार चाचा, तोहूँ एकदम चूतिए रह गया का? हाँ? 50,000 में तो भैंस आ जाते बढ़िया, और 1 लाख में बढ़िया चार पहिया आ जाते पुरान, हाँ, लेके चलते हो नहीं, हाँ? आई 3,000 के बोकरी, हाँ? ऐसा है, चल, चल अब उनकर खाल उधेड़ लेबै। मेरे पास पैसा रहा, जेबा में गर्मियान रहन, हाँ, दे दियो। ऐसा है भैया, चल, चल, जल्दी चल ओकरे लगे। हाँ, चलो। अरे, इही त रहन यार, बोकरिया रहन, ले रहन, चरावत रहन, हाँ, बतियात रहन वो बोकरिया से, हाँ। ऐसा है, हम घामे में जीव ना देबै, समझे ना, हमसे कौनो फायदा ना, हम जाते ही। अरे यार, झूठ बोल के हमका 50,000 के थमाई दे, चूना लगाई दे, कहाँ गवा? कहाँ गवा यार, अब कैसे पूछी? हाँ, एकदम वीरान लागत बाटे। हमहू एकदम लंठई रहे, हमार मती मारी गई रही, हाँ, लक्ष्मी जाए वाली रही, हाँ, हमहू के सोचे चाहे कहूँ बोकरी बोलत है, अब बोकरी बोलत है, लेकिन मनई तेरा केहू के भविष्य थोड़ी बतावत है, हाँ, बड़े बड़े साधु महात्मा बतावत हैं, लेकिन पूरा भविष्यवाणी बतावे नहीं करतन कि ये सच होत है, हाँ, उनहू कहते नहीं, ये हो सकता है, हाँ, हमहू कहाँ लंठ रहे, हमार मती मारी रही, 50,000 लूट गए, 50,000 के भैंस लिया होए तो दूध खाए बढ़िया से, हाँ, 10-20 लीटर दूध आवत, 70 रुपया लीटर बाटे, हाँ, 400-500 रुपया कमाए के मिलते रोज। अरे, ए, सुना, सुना हो, ई बोकरी वाले के देखा का? हम यहाँ बीहड़ के चौकीदार नहीं आई कि हम सबके देखत रही। हाँ, देखा तो। कहाँ देखा? हमरे सझवई खड़ा बाटे, और का? बोकरी वाला दुन्नो। हमरे पास टाइम नहीं फालतू, समझा नहीं? हम खुदे अपन बछवा हेरत ही। हे भगवान, लई गया, लई गया। चलिए, अब यही बोकरिये 4-5 हजार बिका जाए, यह बहुत है।